कनौलाल भाई, ओ कनौलाल भाई, कहाँ गए हो? अरे तो जहाँ जे हो सामने आओ, नंगा। अरे तो सामने आओ हो। हाँ, बताओ तो सामने आओ, हाँ, सामने आइ गए ना रे। ये तो त्रिशूल खात हो। हाँ तो का करी, सुबेरे उठे हो लील ले। खाए पिए के टाइम होत है। हाँ, ऐसा तो है नहीं कि सुबेरे उठाओ और मंजन बुरुस करो, थरिया भर खाए लियो। जब भूख लागत ही तब खाई था। और बताओ। और काहे घर के मनई सब कहाँ गए, कहाँ गए खबरीलाल और कहाँ गए उनके मेहरारू? ऐसा है खबरीलाल, दुल्हनो खबरीलाल गया है देवी पाटन दर्शन करे। तो तू अपने बूते पर से खाए हुए? अपने बूते पर से खाए के ना चाहिए का? अपने बूते खाए पिए से कोनो पाप लाग जाई का हो? नहीं रे, ठीक किहो, कबो काल अपने बूते पर से खाए के चाहिए। हाँ, अपने बूते बनावे के चाहिए, ये सब सीखे रहे के चाहिए। हाँ, पता नहीं कब का समय आइ जाए, कस का करे के पड़े। अभी एक्के में हो, एक दिन हो सका बांटे के पड़े तो। हाँ, खबरीलाल मार खेद दिए तो को बनावे, हाँ, बनावे चुनावे जनियो, परसे खाए जनियो, तो परसे खाए पइयो, बनाए चुनाए पइयो। का कहे हो? ऊ दिन ना आई। हाँ, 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 हाँ। ऊ नौबत ना आई कि तू सब पटीदार भरी सोचो कि खबरीलाल एक दिन कनौलाल का खेद दे हैं और अपने बूते बनावे खाए के परी हमका, अपने बूते हमका बर्तन माजे के परी। नहीं, नहीं, क्या बहुत ठीक है। क्योंकि कमी अपने में होती। हम कौनो वास अपने तरफ से कमी रखबे ना करब कि खबरीलाल और खबरीलाल का दुल्हन हमका घर से फरार कर दे, हमका बांट चोट के अलग कर दे। हाँ। हाँ साहब, हम तोरे लगे ऐसे आए ना कि सुना है कि तू उनके मजनू लाल के शादी वादी करइबे हो, भरता खाए उनके सुबिस्ता नहीं है। हाँ, और तू उनके बियाह करइबो? तोका का तकलीफ है अगर मजनू लाल के बियाह हो जाए तो? अतरा दिन से वो हियाँ अपने फूफा के परे पिटाई करत हैं, वो का खवइहैं, का पियइहैं और का रखिहैं? कुछ घर द्वार देखे आओ उनका। पटीदार तो आओ, यह सोचबे करी हो, और का कह सकत हो? तोहार नियत दुरुस्त नाई है। हाँ, जब तोरे खानदान मा, तोरे घर घरान मा चली आवा है, वह तो दूसरे के बताई हो। हाँ, और कुछ ना बताई हो। तू बियाह करो, मुन्हे गौन करो, हमसे का मतलब है हो? उंगली दिखावे के चाहिए, घर बसावे के चाहिए। यह का जान लियो, ज्यादा पक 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 करो ना ठई। खोपड़ी ना चाटो, चुप्पे खाए ले जो बस। ये बताओ कि जोन ई खेत हम रुधाए रहे, ई खेत कौन में जोताए हो तू? हाँ, जोतावा है खेत तो। नहीं, नहीं, कौन में जोताए हो? तोरे आँख नहीं रही कि जोने ट्रैक्टर के बुलाए रहो, ओकरे आँख नहीं रही? हाँ, तो कुल तार टूट गया है हमार, ये थुनिया गाड़े रहे ना, तू आंधर रहे हो और की आंधर रहे ट्रैक्टर चलावे वाले? हाँ, तो कस के टूट गया? ए भाई, एक बात जान लो, गलती से ट्रैक्टर कूद गया रहा तोरे खेते मा, और तोहार जो नुकसान होइगा, ओके लिए हम तुमसे क्षमा चाहित है। हाँ, मानवता यहाँ आए कि हम मौका नहीं मिला, नहीं बतावे आई तुमसे। और तोहार मानवता ये है कि अगर हम आपन गलती मान लिया ना, तो ओका समझे के प्रयास करो नंगा, ज्यादा हमसे आपन नंगाई ना दिखाओ। अगर तू नंगाई उतारू हो जाई हो, तो एका जान लियो, कौनो चीजी मा कनौलाल तुमसे कमजोर है नाई, एका तू जान लियो। तू सिरिया गया, तोरे आँखी माड़ा छावा है। हाँ, तो तू ऐसे कोई तार घेराए रही, कोई थुनिया थमरा गाड़े रही, तो तू ये में ट्रैक्टर कुदोई हो कि ओके नुकसान हो जाए? तूसे कम हमरे बगिया बिरवा नाई है, तूसे कम हमरे गद्दा गलैचा नाई है, तूसे कम हमरे खटिया पड़ंगा नाई है, और तूसे कम हमार खेत पात नाई है, और ना तूसे कम हमार रिश्तेदार है, ना तूसे कम हमार नातेदार है, ना तूसे कम हमरे परिवार है। तो कौने चीज के घमंड है तू का? एक काम करो, खाई लियो, हाँ, और खाए के बाद में आज आराम करब, तोहार दूबर करा दिया है नंगा, चुप्पे खेते पहुँचो और थुनिया गाड़ो चले। खात ना होई तब तो तू का करते हो, हमरे गोड़े फाट पड़ते हो? हाँ, गोड़े फाट पड़ते हो कि हमका दौड़ गले लगा लेते हो? तो धमकी कोई का और दियो नंगा। हे, धमकी नहीं दे यार, तू का सही बात बतावा यार। तू अपने रास्ता रहो भाई, हम अपने रास्ता हन, तू आपन खेत पात देखो, हम आपन खेत पात देखबा। एक चीज जान लो, जतरा बैर आज तक भा है, जतरी दुश्मनी भय है, ई कान भरे से भय है और कुछ नहीं भा है। मनई कान भरी नहीं, और कौआ कान लईगा, कौआ पीछे भागे मनई, आपन कान नाई टोइन। हाँ, यही में दुश्मनी भय है, यही में देश के विनाश भा है। गाँव जवार के मनई में फौजदारी यही बात से भा है। हे, सुनो, खाए लियो भाई, ए, खात मा आज तक नंगा कोई के ऊपर हाथ छोड़ी नहीं है, का जान लियो। और हाथ ना छोड़े के पड़े, नहीं तो सुनो, लोटा कहूँ और जाई, थरिया कहूँ और जाई, और तू कहूँ और जाबो। भाई, हमका खाना छोड़े के ना पड़े बीच में। कनौलाल अगर बीच में खाना खा छोड़िन, तो एक बात जान लियो, तू आजे गाँव छोड़ दिया हो। गाँव तू का छोड़वा दिया, हमार नाम है कनौलाल। मजनू लाल है का जान लियो। हाँ, फिर तू काम दिखाए ना परियो मुन्ना, या तो तू हफ्ता खाड़ 15 दिन रिश्तेदारी में रह जाओ, और या कौनो तीर्थ यात्रा पे चले जाइयो। हाँ, गाँव छुड़वा दियो। हे सुनो, हम जब तक हँसीत है और जब तक मुस्कियाइत है, तब तक ई ना समझो कि नंगा हाथ नहीं उठा सकत है या नंगा कमजोर है। हाँ, एके फायदा उठावे के कोशिश ना करियो। जौन दिन हम चाह लियब ना, वो दिन नंगा हो जाइयो, 2 मिनट लागी। सोटा लइके कनौलाल खात है, हमार आदत ही। सोटा गांजा घरे रही थे, पता नहीं कस कुकुर बिलार आ जाए। बहुत, बहुत, बहुत हो चुका है अब, बहुत हद से बात आगे बढ़ चुकी है। आँख ना दिखाओ भाई, आँख ना दिखाओ, कनौलाल आँख बहुत देखत नहीं है। हाँ, आँख दिखावे वाले, गटई हलावे वाले का हम छोड़े नहीं आज तक, हमार आदत है, एका जान लियो। मने हमसे बतावे वाले बताई, जब तू खेते क थुरिया तू डार्यो, तो मनई तूसे कहेन कि तू नंगा के खेते क नुकसान कइ दियो है, नंगा भाई जनिहैं तो रिसइहैं बहुत, तब तू उनसे का बाक्यो? हाँ, का बाक्यो? बहुत देखा नंगा अस मनई, और बहुत देखा नंगा अस ठेलुआ, बहुत देखा नंगा अस तीरंदाज, का का कहो? हाँ, झटका पटका ज्यादा लियो ना, और खबरी लाल आवे दियो, खबरी लाल का। तोहरे द्वारे चढ़ाई करब, तूसे काल पूछब हम। हाँ, आज बीते दियो, संझा तक खबरी लाल आ जाए, तब बताई। नहीं, का कह लेते खबरी लाल, हमका सुरुक लेते। हम खाई थे, तू देखत आइयो, खाना खात बा। हमसे बहस करो ना, तोहार वाली होइगा। खबरी लाल होते अगर, तब बतौते तू का। नीक नीक खाइ लो भाई, गनीमत अतने है कि आज हम आए तुसे मिले, तो तू हमका खात मिले हो। और खात मा नंगा कोई के ऊपर हाथ नहीं छोड़ी ली। एका जान लियो। हाँ, नहीं तो आज हम बताई कि हम होई के। हम बताई तू के हो? तू निगरघट्ट हो, निगरघट्ट हो और कुछ ना हो। हाँ, बेशरम हो, और क्या हो तू? हम कहते तो तू डारे रहा या ट्रैक्टर कुदवा रहा खेते मा, तो तू नीक नीक आके हमसे पूछ लेते हो, नहीं पूछो रहा, तो टूट गया रहा, बाद में हमसे बतौते हो। तू चुप्पे से थुनिया ठाड़ के आए हो कि जान ना पाई हम। ए, बतावे वाले हमका बताई और हमरे आँखी में देखी था। हमका उठे ना पड़ा है और उठ परे न जाओ। हाँ, कनौलाल के भूख लाग रही, चुप्पे खाना खाए बैठे ना। और हमरे खात में तू आज ये जो महाभारत किया हुआ है, याद रखेउ। हम तो मानो यही टाइम खाना छोड़ब, लेकिन तोहार महीना भर खाना छूट रही है, का जान लियो। अस्पताल में रहबे मुन्ना तू। हाँ। ठीक है, जाइत है, जाइत है, तू आयो, आयो, बुला लाओ, खबरी लाल का बुला लाओ, तू चले आओ, जोर मारे तोर कह लियो। हाँ, आयो, आयो। गयो, जब चले ना जाते तो खाना छोड़ तू का, आज बिना मारे छोड़ी तरह। हाँ, आवे दो खबरी लाल का। टाटा रठो भैया, अटरी रूंठा अठाओ। खबरी लाल आई गयो? नाई डेन, देवी पाटन नाई डेन, नाई डेन। नाई गयो देवी पाटन? ई काहे हो? परी ते मम्मी ते पलटी होला डठी दारी वारी में बैठत ही तो। हाँ, उनका डीजल के डंड बर्दाश्त नाई है टंटो, उनते पलटी होला। त तोहरे मेहरारू का शुरू से आदत ही, जब कौनो गाड़ी मोटर में बैठा थी, पलटी करती, तो काहे तू गाड़ी उनका बस में बैठायो? ट्रेन से चले जाते हो। ट्रेन से जाए प्लान नहा, लेकिन ट्रेन हियाँ देर हुई दे रहा ना, तो ट्रेन छूटी दे। घर से एक तो देर कह के निकले हो, तो देर तो हो ही जाई। ट्रेनवा तो ठीके रहत है, बढ़िया ट्रेन में बैठ लो और फटाक से उतर लो और फटाक से पट्ठा टरो, फटाक से वहाँ पठाई दो, लेकिन नहीं भवा, नहीं भवा ना। ये बताओ, कहाँ है मलकिन तोरे? अभी टीवा कहाँ है? हम एक ठो मोटर ठठेली पर बैठ के चले आएन, थर्माडी वाले पर। हाँ, और वो बैटरी वाले रट्ठा में बैठा दिहन है, वही ठे आवत ही, वही है, परी है। पैसा बहुत जगह बचावा ना कोशिश कीन करो। हाँ, अपने परिवार के साथे रहे चाहिए तू का। तू सोचो कि हमार 10 रुपया लाग जाए, तू फट से मोटरसाइकिल फ्री पायो, बाहर चले आयो और छोड़ दियो बिटिया का हो, मेहरारू का अपने। नहीं भैया, अठ नहीं है कि पैसा बटावे ला दीत है, तू यह टाहे ला देत हो। खाते रहन, वही बीच में नंगा आई के बाजी है। वह खेत जोतावा का रहा, उनके कहूँ थुनिया टूट गया रहा दो चार ठो। टूटा टूठू टहिन तो रही है, टूटा टूठू टहिन हो तो तू बताओ यही लाटे, अब्बे उनका हम बताई दे। ए, लड़े कोशिश ना करो, उनसे लड़े ना जाओ, लेकिन चले जाओ, उनके थुनिया जौन है, वो का, जौन उखड़ गया रहा, तो थुनिया गाड़ दियो, बवाल ना करो, बवाल के कौनो मजा है नहीं, खबरी लाल। टूटा हो तो यही लाटे हम। तू आपन काम करो, चार पैसा कमाओ, आपन घर द्वार, आपन मेहरारू लड़के देखो। ए, जरे वाले वैसे जर जइहैं, दुई रोटी कम खइहैं हो। हाँ, दुई रोटी कम खइहैं। ठीक है, लड़े न डाब बट, लड़े न डाब, तू थाना ठाइ लो बट, ठीक है, थाना ठाइ लो बट। हाँ, थाना ठाओ। देखो, आई गई का? हाँ, हमका लागत है बैटरी वाला रिक्शा आइगा। जाओ बिटिया ले आओ, मेहरारू ले आओ, आपस आते बैठो। ए भैया, ठहिर ठो, आइ दई, आइ दई। तो ठीक है, तू आराम से ठाव, हम जाई थे परी का, उनके महतारी का धीरे से उतरवाई ले। हाँ, ठीक है, तू ठाव, ठाव, आराम से ठाव, आराम से ठाव, हाँ, ठाव।